हो? हाँ, लंबा शिकार मारा जाए हो, टेंशन ना लियो, परेशान ना हो, चला, चला, चला। हाँ? ए, रुक, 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 ए, रुक, रुक, रुक। का रे, हाँ। मोबाइलिया हमरे सब चोरावा गा है। हाँ। भागत ऊ बा है। हाँ। कहो तो ओका बलावा जाए। हाँ, हाँ, बुलाओ। यहाँ भैया, यहाँ, यहाँ आवत है। का हुआ भैया? ई का हुआ भैया? अरे भैया, ई मोबाइल के चार्जरवा हुआ है। हेलो, हेलो, चार्जर। एका का करबो भैया? मोबाइलिया ले जाए तो चार्जरवा कहाँ हेरब? तो का करे इतना कष्ट करत बाटे हो? या पन्नी लाए बाटी, पन्नी लाओ तो हर मोबाइलिया चार्जरवा कुल धई दियो, ओकरे बाद तू लेके जाओ का? हाँ, लियो, धई दो बाबू। बहुत नीक मनई है यार। बहुत नीक। का बांध दी, का करे तू करबो? अभी मजा आएगा ना भिड़ू। हो गया भैया। जाओ बाबू, तू जाओ, अब हमें सब चला जाब, जाओ। चलो। गेरवा छुड़ायो? हाँ, छुड़ाएन बाबू। हाँ, चलो अब। तो स्टार्टे नाहीं होत बा। स्टार्ट नाहीं होत बा? हाँ। हटो, हम देखी तो। हेलो, हटो। बगल हो, उतरो। ई का बा भैया? देखो, देखो। बाबू, स्टार्ट नाहीं होत बा गड़िया। ई का स्टार्ट नाहीं होत? अभी तो स्टार्ट होत रही। बाबू, नाहीं स्टार्ट होत बा, ये लड़कवा स्टार्ट करता है, हम देख लिया जाई। अरे मिस्त्री हो, का स्टार्ट कर दी हम? बाबू, स्टार्ट कर दे तो बहुत 5 साल के एक्सपीरियंस हमारे पास है। अरे भैया, स्टार्ट कर दे बाबू। ठीक, वो उतरो, स्टार्ट कर दी बाबू। हेलो बाबू, ले बैठो, उतरो, स्टार्ट कर दे बाबू, ले स्टार्ट कर दे। 2 मिनट लागी, 5 साल का एक्सपीरियंस बा ओकरे पास। अच्छा, ढकेलो तो, ढकेलो। सही कह दिया ना। हाँ, ढकेलो।